हेलो फुलगेना, अरे हम बोलित है। तब का करी हम, बताओ ई? अरे अबहीं नाई पहचान पायू लागत है का? नहीं। अरे अबहीं के नवा सिम निकारेन है। वो हमार रिचार्ज नाई करा पाए होबो, तो नवा सिम ले लिहो तू। अरे अब तुही ना घिसाई करो, दूसर केउ घिसाई तो दूसर बात है। अरे अब यमहा रिचार्ज करो तो 250-300 रुपया लागत है, और नवा सिम 50 रुपया मिल जात है, कवन टेंशन है? और सिम ही तो खाली बदला है, हम थोड़ी ना बदला है। अच्छा थोड़ा काम में रहन, थोड़ा जल्दी बताओ का करे लगाए हो? ओहो, इतना मौका निकार के हुइयाँ आई के हम तुम्हें फोन लगाएन है और तुम्हें मौका ही नाई है। अरे आओ ये। कहाँ आई रे? अरे वहीं जहाँ वही दिना आए रही हो। तो ई का कहा थी रे? हम कहाँ आए रहन दहिजरक पूत? अरे वहीं जहाँ सरसोईया काटे आए रही हो। अच्छा, अच्छा, हम कहीं कहाँ आए रहन? तो एक काम करो, फटाफट वहीं पहुँचो, हम आइत है, अकेले आयो। हाँ, हाँ, ठीक है। अखिया लड़ल बा जब से, दिल में करार नइखे। क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया कल्लू भाई। का बात है कल्लू भाई, बहुत खुश है यार आज तय तो। तब काव चाहत हो तू कि रोई? अरे नाही यार, ई सब तू काव कहत हो यार। चलो आओ चली चाय पिए, अब मूड फ्रेश हो जाई। अब चाय वाय पियब दादू भाई बाद में, हम बहुत जरूरी कामे जात रहेन यार। चलो तो हमहू चली थे, वैसे कमवा तू निपटाई लिहो, ओकरे बाद वैसे खुरपाहे हियाँ चाय पिए, तैसे चला आवा जाई बोलत बतुआत दोनों जने। अरे नाही यार, हम्मे जाए के परी चौराहवा पहिया यार, वो बनियावा खिया सारे खिया गरम मसाला लिहन, अब वो सार दे दी तो वो ठंड ठंड है यार, तो अब ले जाबे तो बड़की अम्मा गुस्सइहैं यार, तो वह बदल के यार गरम मसाला लेक है। अरे तब तो और बढ़िया है यार, चलो वैसे वही चौराहा पे समोसो एक एक ठो खाई लिया जाई। अरे नाही यार, वैसे औरो हमें कई काम है यार, तुमसे काव गिनाई दादू भाई, आज हम पूरा दिन बिजी है ना, आज केहू के साथे नाही घूम पाइब, ना तो केहू के साथे रह पाइब। अरे काहे गुस्सात है यार, चल एक एक ठो सिगरेट और पी लिया जाई, कौनो टेंशन होई तो टेंशन और खत्म हो जाई। काहे दिमाग खराब करत ही यार ते? एक दाई कही थे तो तोरे समझ में नाही आवत है। हाँ? का बे, तो एकदम लुल्ल समझे है का? हम तो तोका दोस्ती में हियाँ तेल लगाई थे, सिफारिश करी थे कि चल चाय पी लिया जाए, समोसा खा लिया जाए, सिगरेट पी लिया जाए, ते और गरमात जात है। हम कही थे हमरे पास टाइम नहीं है, आज बहुत बिजी है, तो का बे, ते एकदम पीछे पड़ा है। हेलो, हेलो, फुलगेना। हाँ, का हुआ? अरे, काहे गुस्सात हो यार? अरे, हम जहाँ कहत रहन, वहाँ पहुँच गए हैं। आओ जल्दी। अच्छा, ठीक है, आई थे थोड़ी देर बाद। हे फुलगेना, आवत हो तो एक ठो काम किहे आई वैसे, थोड़े रोटी सब्जी लिहे आई यार, भूख बड़ी तेज लाग रहा। आज हम सब्जी नहीं बनाए रहन, आज हमरे दाल चावल रोटी बना है। अच्छा, तो एक काम करियो, नोनवा और रोटी लिहे आयु खाली। अच्छा, ठीक है, ले आई। एक तो साला ये झाली झुमकाड़ी मगोरे वाला बड़ी समस्या है। ये मच्छर सारे, यह सारे काटत है हो। ये साला जाने होए तो मार्टिन ले आए, लेकिन अरे साला बहुत जोर जोर से काटत है यार। अरे बाप रे बाप, लागत है ददुआरा उदुआरा निकल आई का। बहुत जोर जोर से काटत है भैया। कहाँ न कहाँ रह गई फुलगेनवा, कही था 10 मिनट में आई थे। लागत है खाना वाना खाए लागी का, या तो नहाए धोए लाग हुई, तैयार होए लाग हुई, क्रीम व्रीम लगावत हुई। अरे कलुआ, तैं यहाँ का करत है रे? अरे, अरे, बड़के बप्पा आए रहन मैदान करे। लेकिन तू यहाँ का करत हो बड़के बप्पा? उहे जवन तू करे आए रहे, उहे हमहू करे आए रहन। तू ससुरऊ नहीं के हम चूतिया बनावत हो, पानी वानी नाई लिहे हो, तू कहत हो मैदान करे आए रहन। तो पानी वानी तो तू नाई लिहे हो, तो तू का करे आए रहे हो यहाँ? हम आए रहन खेत ओत देखे आपन। तो खेतवा तो आपन हरिया है, गौवा के पूरब, तो तू यहाँ उत्तर का करे आए हो? अरे सत्यारे रहन, हम कहन कि जाई, ऐसे घूमत घूमत चला जाई। तो यहाँ टाइम पास ना करो, यहाँ झंडा ना गाड़ो, ऐसे घूमत घूमत चले जाओ, नहीं तो बड़की अम्मा से हम घटाए बढ़ाए के बताइब, तब जवाब नहीं दे पाइबो। आए जात हो कबाब में हड्डी बने। हे भैया, खसक लियो ना, एकर सारे कौनो भरोसा नाई है। जाई देखी कहूँ सड़वे न चरत हुए। कहाँ से आए जात है बड़के बप्पा? हम्मे लागत है जौने कमवा हम आए रहेन, वही कमवा बड़के बप्पा आए रहे। चलो अच्छा, कौनो बात नहीं, अबहीं फुलगेनवो ना आए, बहुत देर होइ गए। लाओ एक दाई फिर से लगाई। नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। बताओ भैया, बाबू, बहिनी लोग, आजकल के यही मेर के मोहब्बत है। दुई ठो नोट नोटी का मांग लियन, फोनवे स्विच ऑफ कइ लियन। अब हियाँ कब्बे से नाई हम बैठ के मच्छर नोचाइत है, इतना बड़ा बड़ा दाना पड़ गए हैं। हाय रे हमार फुलगेना। अच्छा, हो सकत है भैया बाबू लोग चार्जिंगे ओराइ गए हुए, या हो सकत है कि वो आइ गए रहा हुए तो स्विच ऑफ कइ लिहिस हुए। लाओ अच्छा, फिर से लगाई। The number you have dialed is currently busy. Please try again later. अरे बाप रे बाप, अब तो बिजी बतावे लाग। The number you have dialed is currently busy. Please try again later. अरे बाप रे बाप, हम यहाँ 1.5-2 घंटा से इंतजार करित है। होवे केहू औरो से बिजी है। तुहैं अस नाई करे के रहा, तुहैं अस नाई करे के रहा। अगर नाई आवे के रहा तो साफे साफ बताए दे के रहा, लेकिन हम्मे ये इतना 1.5-2 घंटा से मच्छर नोचवायु, वो बड़के बप्पा देख लीत, ओकरे बादो तू नाई आयु। अरे एक ठो रोटी में देखाए मान हुए के रहा तो सीधे मिनहा कहि देतू कि भाई हम नाई लाई पाइब, कौनो बात नाई रहा, कल्लू ओकर तिनको माख ना करते। लेकिन बताओ, यहू मेर केउ करत है? अरे, कम से कम हमसे एक दाई फोनवा लगा के बताए देतू कि कौनो काम करे लागे, नाई आए पाइब। अब फोनवा स्विच ऑफ करे कवन जरूरत रहा? चलो कौनो बात नहीं, अगर स्विच ऑफ कर लियो कौनो बात नहीं, लेकिन बिजी हुए कवन बात रहा? दूसरे से बतवाए के तुहैं कवन भीड़ पड़ी रही? जब इतना हट्ठा कट्ठा कल्लू तोहरे सामने मौजूद है, तो तुहैं दूसरे से बतवाए के कवन काम लाग गए? भैया बाबू लोग, तोहरे ही सब बताओ, कमेंट कइके जरूर बताओ कि केकर गलती है। हरदम फुलगेना हमरे गलती निकारा थी।